अरे भैया रत्नेश, अबकी कुछ हुए कि नाहीं? अबकी नवा सलवा में कुछ हुए, जैसे अगले साल धमाल कीन गवा रहा अपने सबही? अबकी तो उससे भी अच्छा हुए, अगले साल से भी बढ़िया। अब पार्टी अपने सब एकदम धांसू मनावा जाए, धांसू। ये एरिया भरे में बस पार्टी ना भय हुए, वही मेर मनावा जाए, मजा आई जाए नवा साल में एकदम। अबकी पार्टी की व्यवस्था ना बहुत तगड़ा हुए, तू टेंशन ना लियो। अब तीनों जने मिलके अबकी बहुत फिर से धमाल मचावा जाए। अब अगला दाएं कि ना कंजूसी ना किहो, पैसा जरूर दिहो। अरे यार, तू सबही कौन टोपी पहिने हो यार, एमा बाली लाग बा एमा। हम तो कबो देखबे ना किए नहीं मा। और टोपी में बाली लागत है, दोनों जने के टोपा में बाली लाग बा। अरे भैया, ये टोपिया बहुत दूर से लेके आए, धनबाद से, जहाँ पहिलवा रहत रहेन, समझो? एमे बाली वाली लाग बा, ई फैशन आटे, आजकल के फैशन आटे, हियाँ फैजाबाद में तोहरे मिलबे नहीं करत। तो तू जानो गाओ। देखो, हम कहेन हमरी ताईं लेके आवा, तू कहे हो तो तोहरी ताईं लौते, तू बढ़िया ई वाला पहिनते हो। अच्छा, ये बताओ जितेंद्र भैया, अबकी कौन कौन व्यवस्था कीन जाए? अगले दांत बढ़िया व्यवस्था रहा, अबकी केस व्यवस्था हुआ के चाहिए, तोहरे हिसाब से बताओ। अरे प्रदीप, अबकी तीन चार ठौरे खंभा लावा जाए, खंभा। और जेका पे के बाद अपने सबके डांसवा हुए ना, एकदम बल्ले बल्ले बल्ले, एकदम मजा आई। और 3 किलो मीट बकरा के। और जितेंद्र भैया, ओकरे साथ ना, ओकरे साथ केक रहे, केकव लावा जाए अबकी। अगले साल केक ना लेके आवा रहे हो, अबकी पैसा मिलावा जाए और केक लेके आवा जाए। और केक लावा जाए और नमकीन, बिस्कुट, छुहारा, गरी सब रहे अबकी। और जितेंद्र भैया, डीजौना ना रहे हो, डीजौना क्यों ना मवा ना लिया था? सबसे मेन चीज डीजे, डीजे ना हुए तो फिर सबही डांस कैसे कीन जाए, बताओ? हाँ यार, डीजौना तो होबे करे। अच्छा, डीजे रहे तब फिर मजा आए। प्रदीप और रत्नेश, सबका 2-2 हजार रुपया लागे अबकी। अगले दिन 1000 रुपया ले रहे हैं, लेकिन अबकी 2-2 हजार रुपया लागे। का? 2000? अबे 2000 तोरे सबही लेबो हमसे? हाँ भैया, 2000 लागे। यार, हम 2000 कहाँ से लउबे? और तू सबही जनबे करत हम खेती करीत है, और खेती में पैसा वैसा हुअत ना है, तुम्हें पता हुए। अबहीं गन्नवा के पैसा ना मिला बा, और 2000 हम कहाँ के देबे यार? तोही दुइ जने कमात तो तू दुइ जने दइ देबो यार, कुछ कम कइ दियो यार, इतना पैसा हम ना दइ पउबे। तो यार, तुम्हें पहिले बताए दिए के चाहिए, व्यवस्था तो इतना अच्छा अच्छा खोजत हो, डीजे करो, ई करो, और 2000 रुपया ना देबो तो कैसे हुए बताओ? महंगाई इतनी बढ़ी जाती है। हम भैया 1500 रुपया कइ सकित है, कर्जा वर्जा कहूँ से मांग के, और 2000 तो हम ना हुआ, चाहे हमें रखो पार्टी में चाहे ना रखो। अच्छा, तू देबो कि ना कि तू धोखा देबो? अरे जितेंद्र भैया, तू टेंशन ना लियो, ये चाहे दिए चाहे ना दिए, हम पैसा जरूर देबे। यार, इतना हम सोचित है, ये तू सबही बोलता हो पैसा ना देबे। अरे जितेंद्र भैया, तू दुई ना, हमसे तीन ले लियो अबकी, लेकिन पार्टी बेहतरीन मनावा जाए। अरे यार, तू हमरे बदल मिलाए दियो ना, हम दे दियो तुमका पैसा, टेंशन ना लियो तू। का कहो, अबकी हम पैसा मिलाए दी? अगले दइया मिलाए रहन 500 रुपया, तू ना दे हो अबहीं तक। ठीक है भैया, ना देबो तो ना दियो, ठीक है, कचाई ना करो लेकिन। चलो ठीक है, 500 अबकी हम दे दियो बस, लेकिन टाइम से हमका दे दियो। अरे भैया, टेंशन ना लियो, तहार और इनके दोनों जने के अबकी साथे हम पैसा दे देबे और धूमधाम से मनावा जाए हैप्पी न्यू ईयर। और हाँ, एक चीज तो बताओ, तोर दू जने के भुलाइन गएन, अवधी कॉमेडी 2 वाले के इनवाइट किए हैं अबकी नवा साल में, समझो? यही के मारे त पैसवा 2-2 हजार रुपया अबकी रखेन, उनहु सबके नाश्ता पानी के व्यवस्था करे के परे ना। का कहो? अवधी कॉमेडी 2 वाले हैं अबकी? अवधी कॉमेडी 2 वाले, जौन वीडियो ना बनावत अवधी मा? अरे हाँ भाई, अबकी आवत है नवा साल में वीडियो बनावे अवधी कॉमेडी 2 जौन होते नहीं, समझो? देखा तो ना, वही वीडियो बनावत है और अपने सबके फोटो खिंचावे मौका मिल जाए उनके सबके साथे। अरे भैया, अवधी कॉमेडी 2 वाले आवत हैं? अरे तब तो हम जरूर रहबे और पैसा दियबे, तीन चार पाँच हमसे जौन हुए तू ले लियो। चलो ठीक है, डन रहा अपने सबके यहाँ, तीनों जने के पार्टी फिक्स हुए। ठीक है भैया जी, अबकी हमरे तीनों जने के नवा साल में फिक्स रहे हैं।